भैया, जब से हमारी भुट्टा फरा है ना, तब से हम खेत छोड़ के कहूँ नहीं गए हुए। ललका दखिनहा के साथे हम कहूँ नहीं गए होब। और जाए तो बतिये छोड़ो, उन पसंद से हम भर मुँह बोले नहीं होब। नहीं तो उन्हरे हमरे भुट्टा के पीछे पड़ जइहैं। जीजी चलो एक भुट्टा दे दो, जीजी चलो दो भुट्टा दे दियो, लेकिन नहीं, हमारा भुट्टा फरा है, हमने सभी से नाता तोड़ दिया है। और दूसर बात यो है, जे केहू भतरा काटो हमरे खेते गई, आई गई, आई ना आई, अगर जो ये हालम केहू देख ली, तो तेकर आँख निकाल के गोट्टी खेले ठारब। सुबेरे हम नाश्ता पानी बना लेत है और ये भुट्टा खेत में चली आइत है और आराम से बैठ जाइत है। दूर से अगर जो रखाइब ना, तो पता लागी हम दूरवे रह जाब और नोच घसेट के लेके मनइये भाग जइहैं। केतना हम दौड़ा पाइब? और जब यहीं रहब, जब केहू के ऊपर गिर जाब, तो ते चटनी हुई जाई। गरियाव बतिये छोड़ दे, हमें मरही के नहीं पड़ी। भैया, आजकल हम अपने गाँव में परकी हन, जे हमसे झगड़ा करत है, बस तेहे के ऊपर दंता गिर पड़ी था। वैसे वही बेहाल हो जात है, दो तीन जने तो हड्डी उड्डी तोड़ दिया हन। अरे डर के नाते ही ना तो हमसे तो बोलती नहीं केहू जनी। अब खाई लिया हन भर पेट खाना और पानी लाए हन। चली तो ये भुट्टा के चट्टा में लुका के बैठब। अगर केहू आई गई है तो तेकर खैर नाई है। अरे भैया, तनी तोहरू सब रखावा कियो हो, ऐसे न करो कि अखियाँ मून के बैठा रहो, जानो। तनी देखा करो केहू आई तो हमें बताए दिहो। बाई चांस कहूँ आँख वाँख हमार लागे जा, हम सोई जाए तो जरूर हमें बुला दिहो। ललका जीजी आ जाओ, आ जा, केहू नहीं है, ललका जीजी आ जाओ। हाय रे मोरे मैया, हाय रे मोरे दादा रे दादा, अये मोरे बप्पा रे बप्पा। एतना भयानक जोन्हरी फरा है रे मोरे मैया रे मैया। अरे दखिनहिया, अब तो हम बेहोश हो जाओ। भाग, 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 हमें चक्कर आवत, भाग ऐसे। अरे ललको जीजी चुप रहो। नहीं अब तोहरे चक्कर ओक्कर के चक्कर में पकड़ जावा जी हमरे। हो जी हमरे सबको बताए ताए फिर से। आय हाय, केतना गदरान गदरान बाली है रे मोरे मैया रे मैया। एन्हे ले जाई तो चुराइब, आ चुराई के नून मरचा रगड़ के खाब। ललका जीजी मुँह ना बाहर हो, तनी देखा करो केहू आई होई तो बतायो। जैसे खुर्र फुर्र तनी भी होई, तैसे हमें बता से फुर्र हो जावा जी हमरे यहाँ से। अरे दखिनहिया, हमरे चक्कर आवत है। जिंदगी में हमार पप्पू नहीं देखे होइहैं ऐसन बाली फरा है जौन में। ई मोटका जीजी बियवा कहाँ से लेके आइन रे? लेकिन देखो बड़की जीजी के, केतनी चापटा रही ने। उहे वाली हाल, हमरे फरे तो तू खा, तोहरे फरे तो हम खाई। बताओ, कहियो सांस नाई लिहिन बड़की जीजी। देखो केतना चरौधा बोए हिन। कम से कम महीना दिन हो जात होई, नहीं 15 दिन, लेकिन बोलिन नाई एको दाई जीजी कि ऐसन ना हो कहूँ बाली देवे के पड़े। अरे ललका जीजी बतुआवा जी घरे, चलो जल्दी से तुरवा, आ ले चलो बंटवारा करे हमरे पुरनके घर पे। काश लेके चलू बड़की तुरान अगर देख लिहैं और उन्हें जो को बाली ना दे तो पट से बड़की जीजी से कहिए जाई के। लगत आज बड़की जीजी कहूँ गई हैं। अरे हमार गुलब्बा, तुहा देख के तो हमार जियरा एकदम हरहराए जात है। अरे जीजी, महकत कितना बढ़िया है। आह! जीजी, का हो गया, काहे मारत हो हमें? भतरा काटो नहीं तो मार तू यहाँ से दिया एक तमाचा ना। यहाँ बैठ के सुर्र फुर्र ना करो जानियो। जल्दी जल्दी तूरो और दियो हमरे कोई हम लुकवाई, जल्दी जल्दी यहाँ से निकला जाए। चोरी करा जाता, किसी ना मिलके गावा जात है। जाओ हमार जीजी, पता नहीं हम कितना बड़की देवरान के कोहड़ा, लौकी, सरपुतिया, नेनुआ, लहसुन, प्याज, आलू कुल कुल चोरा ढारे, लेकिन आज तक के नहीं जान पाएन बड़की देवराइन। हो एक बोरा लाही वसाए रहिन, आधा बोरा निकाल के लेके चली गई, बड़की देवराइन जानी नहीं पाएन। भतरा काटी, ते तो बड़ी सातिर चोर है रे। तब और का जीजी, हमें तू छोट मोट खिलाड़ी जानी हूँ, हम बहुते बड़ी खिलाड़ी हैं। ऐसन ऐसन कांड कइ देते ना हम कि आँखी में की काजर काढ़ लिया था, लेकिन केहू जान नहीं पावत है। हमरे टोलवे में हंसाई किया, केहू जो छपरा पर कोहड़ा फरी के जीजी, कब वो टूट के गायब हो जाए, चला जाए, केहू जान नहीं पाई। अरे हम छत पर चढ़े के लिए दिन में अगोरते नहीं है ना, जौन खड़िया लाग रहा था, वहाँ पर के हम चढ़ जाए थे पतिया बांध के। हाय रे मोरे मैया, भतरा काटी तब्बे तो तोरे खर्चा नहीं रहा, कुल पैसा बचाए बचाए धरा थे। जीजी दूर चलो, पियासा न मरो। हमरे पड़ोसन के नेबुआ फरा है बड़ा बड़ा, जब जाए था तो उठा के ऐसे तूर ले था। केहू जानी नहीं पावत है। ओकरे बाद भाग जाए तो फिर तो उठा के तूर लेते चली आए थे। केहू जानी नहीं पावत है। जीजी आज महीना भर हो गया, हमरे घरे नेबुआ खरीद नहीं गया। कम से कम 500 रुपया नेबुआ के लग जात है। 500 रुपया बचा कि नहीं बचा? हाँ रे भतरा काटी, बड़ी सातिर चोर है ते तो। कि दिल ना लगई हा, फिर जाने आई हा। कि दिल ना लगई हा, फिर जाने आई हा। कि अब जा, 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 जान भुला जई हा। कि अब जा, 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 जान भुला जई हा। अरे दखिनहा, लागत हमरे मुच्छड़ा आई है। है बतिया, तू माना चाहे मत माना हो, मत माना हो। प्यार में नइखे मुच्छड़, हम बेवफा हो, हम बेवफा। हम जाने मुच्छड़वा आए है मिले हमसे, उहे गावत है, तो हमहू गावे लागेन। तोका भगवती माई धरे करेठऊ कलुटऊ तू ही रहे हो। लेकिन ई बता कि बड़की अम्मा ने क्या ही बाल गिरात है? जौन तमाचा मारब न करेठऊ कि 101 डिग्री बुखार चढ़ी, 36 दफा नचबो यही। अरे हमरा चोरी करे थे रे। भाग यहाँ से, भाग, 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 भाग। भाग यहाँ से, भाग, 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 कलुटवा, भाग। हम जाए तो बड़की अम्मा से कह देबा। बड़की अम्मा हो। अरे, ई कलुआ कहाँ से आवाज देत है दादा? कौन हमरे खेत में भुट्टा तो नहीं चुरावत ही? और चिल्ला, और चिल्ला, चिल्ला, चिल्ला। बड़की अम्मा है ये नहीं निया। हम जाए तो बड़की अम्मा बोला लेके आई था। अरे मोरे माई रे माई, मोरे बप्पा रे बप्पा। अरे ई ललका दखिना भतरा काटो, सारा भुट्टा हमार चराइ लियो। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, भाग दखिनैया भाग, भाग रे दखिनैया भाग, भाग, भाग। भतरा काटो नहीं ते हमार सारा बाल तूर डारियो। अरे हमार जिज्जी, हम नहीं आवत रहन, एने ललका हमें बोला के लेके आए हैं। छोड़ दो जिज्जी, छोड़ दो, छोड़ दो हमें, छोड़ दो। लाओ तो देख हम भाग ली यहाँ से। नहीं, नहीं, रुको, रुको, भतरा काटो, रुको। मने हमार कुल भुट्टा सत्यानाश करके भागत तू यहाँ से। अरे हमार जिज्जी, हमें छोड़ दियो। ये नहीं दखिना कहिन कि चलो बड़की जिज्जी में भुट्टा है। जिज्जी, हमार कौनो गलती ना है, हमार सात पुश्त रहे ये तोरे भुट्टा चरावे। अरे जिज्जी, हमार झोटवा छोड़ दियो ना, ये बा कुल उखड़ जी भस से। हमार जिज्जी छोड़ दियो, छोड़ दियो हमें, हम खाली भुट्टा दादा खावे लेके आ रहे हैं। हम नहीं कहेन कि चलो तू तूर लियो। भतरा काटो ललकनो, आई नहीं गावे बजावे लगन, हमें पकड़ाई दीन। अब तोहार बरवा हम छोड़ देत है, दोनों जनी झोटा पकड़ के अक्के में बांधे थे, रुको। अरे ना जिज्जी, हमार झोटवा छोड़ दो, हमार कौनो भेजा ना है कौनो। हम दखिना काले पाई गन जिज्जी, हमार और कौनो भेजा ना है जिज्जी, कौनो भेजा ना है। अरे जिज्जी छोड़ दो, हमार बरवा उखड़ जी, कनपटिया पर की कुल उखड़ जाई, उखड़ गए हमार जिज्जी, उखड़ गए। अब हम नाई कौनो चीज छुअब जिज्जी, तो नाई छुअब, छोड़ दो जिज्जी, छोड़ दो जिज्जी, छोड़ दो। ले लो माई लोग मजा ले लो, आज तारे दोनों जने कान एक बार न उखाड़ दिए तो हमरो नाम नाई। बाप रे बाप, हम रखावत रखावत ही मरी गए। अक्को दाना हराम के हो, जौन चिरई चुरंगन के खाए दिए हुई। अब इनके दोनों जने आए निर्बूझ कर दिन हमार भुट्टा। छोड़ दो जिज्जी, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो जिज्जी, छोड़ दो। नहीं, हम छोड़ब तो एक शर्त पे, आज से सारा काम तोहरे दोनों जनी करे के रही। हमार जिज्जी, हम कुल काम करब, लेकिन केहू से कुछ कहे ना। नहीं, बड़ी बेइज्जती होई जिज्जी, बड़ी बेइज्जती होई। जिज्जी, हम कुल काम करब तोहार, हम धोती कपड़ा तोहार कुल धोई, लेकिन केहू से कहे ना, नहीं, बड़ी बेइज्जती होई। जब इतना इज्जत के डर रहा भतरा काटो, तो काहे चोरिया करत रही तोहरे दोनों जनी? अरे हमार जिज्जी, हम ना जानत रहे कि तू पकड़ लेबू। हम तो जाने जाब चोरा लाइब, तू जानी नहीं पैबू। हाँ, अब जान गए ना तो कूट दी तोहरे सबके पकड़ के। ए जिज्जी, तू अब कुटाई